पढ़ाई कर लिया, हमेशा घूमत रहत है, पढ़े लिखे का ना कहा तुमका। जब से आवा तब से बस घूमते यहाँ। क्या? पढ़े लिखे बिल्कुल ना कहा। क्या बात? चलो। ई का हुआ है? ई? आओ चाचा। हाँ भैया, ठीक है। ठीक है। आओ, बैठा भैया, बैठा। और का हाल चाल ये है? सब बढ़िया है, पूरे गाँव नौता बाँट आवा ही। हाँ भाई, बहुत दिन बाद दिखाई देहा यार। बहुत दिन बाद दिखाई ना, उनके चाचा के बेटौना के बियाह है। अच्छा। चला भैया, कब है? उनका तो होता कारड लेके आवा ही। बहुत दबाए के रखे रहा भैया। अरे, यही एक ठो बचा रहा ना। अच्छा, ये बात बहुत दबाए के रखे रहा। यही एक ठो बचा रहन बा, तो सब पूरे गाँव बाँट दे। ई भैया, कब के आन होत ई? यह 12 अप्रैल के। हाँ भैया, देखिए, दिखात यह यार, सभी इंग्लिश में छपवाए का? अरे यार चाचा, हमरे गौना वाले ना, जो ना सब इंग्लिश मीडियम में पढ़े जाते हैं। तो सब कहें, "इंग्लिश में छपाओ, इंग्लिश में छपाओ, इंग्लिश में छपाओ", तो हम कहे, "रुका, इंग्लिश में छपाए दी।" शाबाश बेटा। अरे भैया, ठीक है बहुत बढ़िया। तो हमरे सबको समझो ना है यार, कब का वह बरतिया कहाँ जाए? बरतिया लुधियाना जाए। कार्डवा यस पकड़ी कि यस पकड़ी? नहीं, यस पकड़ा। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो ठीक है भैया। हाँ, गाँव देहात के मनई भैया, का जानी ई सब, हिंदी थोड़ा बहुत अउबो करत है, इंग्लिश तो भैया नहीं तो यही एक ठो बचा हुआ है इंग्लिशिया में। हिंदी में नहीं छपवाए, हिंदी में हमका हिंदी में देते हैं यार, हिंदी में छपवाए होते तो। यही एक तो सब इंग्लिश में छपाए रहे, नहीं तो हिंदी में एको ना छपाए, सब इंग्लिश मीडियम में जाते ना, एक तरह इंग्लिश। लिखा है, समझ में नहीं आता है। तू का बताइए तो हिंदी में लिखा है हिंदी वाला कार्ड लाउ का छपवा तू का इंग्लिश मीडियम पढ़ावत है, काहे खातिर पढ़ावत है तू का? 12,000 रुपया महीना फूंका था, इंग्लिश ना पढ़े आवता है यार। 12,000 स्कूल में, 6,000 कोचिंग दिन जाते, 18,000 महीना जात या तोरे पीछे, तू का नहीं पढ़े होते? कौन फायदा इतना कर, तू का सबका पढ़ाए लिखाए? भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? उठाई दबका तो इनका बताई ना, कार्डवा पढ़ पावे इनका दुनिया, हम इनसे कार्ड भैया, इनका हाँ कार्डवा हाँ पढ़वा ले। यही कार्ड दे दिया तो हिंदी में कार्ड ना छपवावे इनसे, हम पढ़वाओ ना, धक्का लेके तब सुन लगा। चला, पानी पत्ता पी लिया कुछ? ना है, पानी वानी ना पीबे, वहाँ पड़ोसी के पे रही ना, अब चलते ही घरा। हम कहने कार्डवा तो लास्ट वाला बचा रहा, हम कहें लाओ तुम दे आई। नहीं, चला ठीक है भैया। ठीक है, आवा जाए भैया। ठीक है, फिर आया, हाँ, जरूर आया। ठीक है भैया। 10 तारीख का आ जाया। हाँ भैया, ठीक है भैया, हाँ, ठीक है। ठीक है। ठीक है भैया। तो चलिए शुरू करते हैं। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। भैया, भैया, मैटर है।